और कइ लियो। तू चूतिया खान का मुँह लगा तो गुखाना। जा तो नहीं पहले क्या हो? भैया गड़बड़। हाँ। अरे पुलिस वाले कार्रवाई करिहैं, मेहररुआ मिल जाए। पुलिस वाले तो कार्रवाई करबे करिहैं, देखो नहीं कितना जान पहचान रहा हमार। और लेकिन ई बताओ, हाँ। मान लियो पुलिस वाले मेहररुआ हेर लाए, तो करबो का ओह मेहररुआ के? अतना बदनामी भय बा, अतना थू थू भय बाटे, ओका रखबो घर मा? अरे केहू तोरे के यहाँ खाना ना खाए, समाज पूरा छोड़ दे तुहका। गड़बड़ भैया, बुरा ना मानो, हमरे मेहरारू के पैसा गलती नाही ना, उ सढ़ुआ सार हमार बड़ा हरामी बाटे। भैया हो, गलती चाहे जेके हुए, लेकिन दिक्कत तोहरे ताईं आइ जे, और तोहरे केहू पानी पत्ता पी ले तो तू कहो, और तू परेशान ना हो, एके चाहे दूसर बढ़िया सुंदर मम्मी लेके आओ, एकदम ऐश्वर्या राय नहीं हीरोइन। अतरा नीमन हमार मेहरारू रही, सार सढ़ुआ भगा ले जा। अब चाहे जेकरे बहकावे में, चाहे जे गए हुए, चाहे चाकू छुरी गिरे, चाहे छुरी चाकू गिरे, समझो? उ छुरी चाकू वाला नहीं होत गड़बड़ भैया। हाँ। छुरी सेब पे गिरत है। हम कुल मिला के तोहार बतिया समझत हन, चाहे सढ़ुआ भगा के लेके हुए, चाहे हमार मेहररुए भाग के लेके हुए, कुल मिला नुकसान हमरे है। हाँ। हाँ। ए, टीटी भाई। हाँ भैया। अरे हम कहन कि अपने भौजी के देखे हुए भैया, कहूँ आवत जात। भौजी गई गई आ घरे भाई। वो कहूँ मंगसेधु आवा रहा है। वही आगे ऊपर कुछ खा के ले जो वो जगह। और हमसे देख नहीं गा भैया। हम भाग ही आए हुआ थे। कौनो बात है का? नहीं, नहीं, कौनो बात नहीं ना। चलो। अरे काहे नहीं कौनो बात है का? अरे इनके मेहररुआ का इनके सढ़ुआ लेके भाग गए। नहीं, नहीं भैया, तू ही थू थू कराए हो हमारे पूरे गाँव में। जे जौन नहीं जानत, वहू बताए देता हो तू। अरे हम कुछ कहे तो हम बुरा हैं, और जौन घर आग गोड़ के बैठे हैं, उनका ना कुछ कह पाऊँ। अरे बैठो भाई, तेलवा लगाई। अरे जीजा, रहा दो, आप परेशान ना हो, तेल वेल ना लगाओ। ओह, अरे हम परेशान हो वाली कौन बात है भाई, तू इन नोखे में तू साली है, वो बैठो। अरे जीजा, रहा दे आप। रहा दे को, तोरे चेहरा पे उदासी हम देख ना पाई, जान जाओ। तुम्हें अगर उदासी हो जात तो हमारा हालत खराब हो जात है। तू नोखे में साली हो हमरे। और बताओ, उतना दिन से तार तबीयत खराब रही, तू फोन नहीं क्यों? परावा समझ ले तू, मैं एक्के दाएं में तू। अरे नाही जीजा, ऐस बात नहीं ना, हम सोचे काहे परेशान करी। अबे मैं परेशान होए वाली कौन बात है भाई? अब जीजा साली के सेवा न करे तो के करे? अब 2 मिनट में तार मूड न ठिकाए तो कहूँ। तेल लगाओ, हमें बहुत तगड़ा एक्सपीरियंस है, हम जीवन भर तेले लगाए हैं। हमें पता बा भैया, हमार मेहरारू गलत नाही ना, सब सिर्फ लांछन लगाए बा बस। सढ़ुआ के बहकाए में आइ के बा बस उ कुकुरी। खाए पिए ध्यान दिए रहा करो। कतरी कमजोर है गयो, बताओ, बार बार झर गए भगवान। भैया, पहले दू जने मा से केहू मिले तो फाइनल हुए। का बताइए, अगर तार ब्याह हमसे भवत ना तो बहुत सेवा करतन तार। हम लो पानी पियो। कौनो बात हुआ करे, फोन कइ दिया करो। दुनिया में कौनो ऐसा काम नहीं ना जो हम ना कइ पाई। और खटमोतन के पापा कइ लिए हैं। लेकिन तू हमें याद ही नहीं करती हूँ, भुलाए जाती हूँ। लो खाओ, थोड़ा थोड़ी देर पे खाए रहा करो भाई। ओहो, खाओ भाई। अरे खा भाई, नहीं खाओ, खाओ। अरे वो खाता तेल लगा, खवाओ, खवाओ। अरे साढ़ू भाई, तू गलत समझत हो। हम गलत आदमी है यार, खा तू ना, जीजा आवा है तोहार ना। अच्छा ले, तू जाओ अंदर जाओ, हम साढ़ू भाई बतियाई थन। ये का पूरा खाए लिहू, ठीक बा? अंदर कस के जाबू तू? बैठो, पहले बताई। अरे ये मूड़ पिरात बा साढ़ू भाई, भाई दवाई लेके होते हैं डॉक्टर के यहाँ से। मूड़ पिराए चाहे जौन पिराए, ये बताओ, सुबेरवा जब पनिया दे के आई रहूं खेतवा से, ओकरे बदिया कहाँ चली गई है? कहाँ गई, कहाँ रहन? 3 दिन से मूड़ पिरात है, तुसे कहे दवाई ले आओ, तो का टाइम नहीं मिलत है। जीजा आए गए तो कहें चलो ले आई, तो उन्हें इनके साथ चली गए रहन दवाई लावे। अच्छा, जाओ, जाओ, तू अंदर जाओ, हम समझाई। कसके जइहे तो बैठो, कसके जइहे? तोहार कहाँ मनिए कि हमार? साला कंफ्यूज कर दिया, तोहार मेहरारू है कि हमार मेहरारू है? अरे यार, साढ़ू भाई, तू दिल पे ले ले, जैसे मूड़ पिरात बा इनके ना, थोड़ा आराम करें। फर्जी वाली दिल करिए वाली बात ना की हो, नहीं मार दिया भाई। और ये बताओ, दवाई एक तो कह रहूं तो आप फोनवा कसके स्विच ऑफ हो गया रहा? उ जीजा गिर गए रहे। उ तो सार गिरे भाई, ओके नाम ना लियो। साढ़ू भाई, बहुत मजाकिया हो तू, तार मजाक करे के आदत नहीं गए। हम कौन मजाक कइ दिहन यार, फर्जी वाली बात करत हो। मजाक तो तू हमरे साथे किहे हो, पूरा गांव साला हंसत बा, हमार मेहरारू भगा ले गयो। ई बताओ महारानी, तोहार मोबाइलिया कसके बंद होइ गए है? अरे तो जीजा गिरे तो हमहू साथे गिर गए रहन। अच्छा अच्छा, तो तुहू गिर गए हो है? वो साइकिलिया लड़बड़ान होए, तो पहले ये जीजा गिरे, फिर ये गिर गई। समझो? चाहे छुरी चाकू पे गिरे, चाहे चाकू छुरी पे गिरे, कटे तो सेबवे था। हाँ, सेब पे गिरे भैया। हाँ। यस तोहार मति बौराए के बा, आए। दुपहरे तू पानी दे के आई, तब से उड़न छू भए हैं जीजा के साथे। गाँव में रामायण बैठी बा, हम कहेन भाव भक्ति भजन करे गए होबो, लेकिन तोहार तो दूसर भजन में मन लाग रहा। साइकिल से गिर गए रहे, मोबाइल स्विच ऑफ कर ले रहे। हमें सब चूतिया, हम थाने पे गए, गाँव देश कुछ छोड़े नहीं तो हेरे मा। हमार करम फूट गए रहा जौन तू आयु है। फिर मूड़ पिराए लाग? अरे साढ़ू भाई, तू यार बहुत मजाकिया हो यार, नहीं देखते मूड़ पिरात बाटे साढ़ू भाई के। अरे कब्बो अपने मेहररुआ के मुड़वा मींजे है कि हमरे मेहररुआ के मींजत है यार? अरे साढ़ू भाई, तू बहुत मजाकिया आदमी हो। मजाकिया नहीं, चूतिया आदमी है ना। कबो अपने मेहरारू सेवा पाती कियो जितना हमरे मेहरारू सेवा पाती करता हो तू? अतना मेहरारू को अपने तेल लगा दे होते हो तो तुम्हें सोने के बना दिया। अरे हे भैया, आपन लड़िका दूसरे के मेहरारू सबका नीक लागत हो भैया। मुँह देखो, मुँह नोचवाए सुआ ले चला। बात उ नहीं कि हमार हमरे मेहरारू नहीं बैठत है, तो उनके तेल लगावे मूड़ मींजे कोनो सवाल नहीं पैदा होता। अच्छा, तो हियाँ बैठावे चला आयो, हाँ तू? अब का करी, हमार इनके मूड़ पिरात रहा, हमसे देख नहीं गवा भैया, है ना? तो हम कहन लाओ थोड़ा, डॉक्टर तेल दे रहे, ये तो लगावत रहन है। तो साढ़ू भाई तो गुस्सा हो जात है। तू टुकुर टुकुर का देखत हो? अपने अच्छे समझा, यही सब देखबो, एक भेज अंदर। हाँ, हाँ, आ जाओ, तू अंदर जाओ, जाओ। और दवाई खा लो समय से, हाँ, लियो पानी ले जाओ। अब मूड़ पिराए बतायो, लियो तेलो ले जाओ। इनहू के ले जाओ। हाँ? देखा था कि आँख फूट गवा तहार, पहले वही गए, फिर वही गए। देखा अरे था। हम कही बात दियो ओका तलाक और दूसरा बियाह करो, फुर्सत मिले ऐसे। सही कहा था गड़बड़ दादा, तोहार बतिया से करो। अरे साढ़ू भाई ध्यान नहीं दिहन, वो दरअसल अरे जब ध्यान दूसरी जगह है तो कहाँ ध्यान देबो, के कहे? लुल्लू पुल्लू रहे काम ना चले भैया। अरे गड़बड़ भैया, तू तो फालतू मजाक करत हो। अच्छा गड़बड़ भैया, तब की और हम तुमसे पैसा मांगे रहो 70 रुपया। वो दरअसल आपके बात तो हम काट नहीं पाए, उसमें फुटका नहीं रहा है, तो हम कहना आपका 70 दे दी भाई, कोनो काम हुए। हाँ, हाँ, हाँ। और साढ़ू भाई परेशान न हो, मूड़ पिराता, हम कहीं जाए दवाई करा लाई। देखो, आओ। नाही भाई, रिश्तेदारी में तो ये सब चाहबे करी भाई, जैसे तू ना रहो घर पे, तो भाई इतना तो ध्यान देहन के पड़त है ना। और का भाई, अब रिश्तेदार काम नहीं है तो क्या आए? हाँ, बैठो, बैठो। तो और बढ़िया, खेती बाड़ी सब ठीक है? हाँ, सब ठीक है। जाओ मुन्ना, तू अंदर जाओ, जाओ, जाओ। हाँ। रिश्तेदार का कहा थे? मम्मी के तो दवाई टाइम से खइहैं, जौन समझ में ना आए, पूछ ले हमसे कौन कब खाए के बा। हम समझाए लिए भैया, हमार मेहरारू आए। दरअसल तू ना गए रहो डॉक्टर के ना भैया, हमें गए रहो डॉक्टर के। हाँ, सही बात, सही बात। तो दवाइया हमें का पता बात है। देखो, रिश्तेदारी होए के चाहिए। हमरे सारे रिश्तेदार हैं, दुख बीमार रहो, कुछ नहीं करे होते। तहार रिश्तेदार इतना काबिल है, तो मेहरारू तबीयत है खराब है, गए दिखा के लेके आए। मेहरारू वाले। अरे, हमहू मरत रहन, कबहू आए देखा है? अरे यार, साढ़ू भाई मजाक करत हो, बहुत मजाकिया है। हाँ। यक्को दाम सूचना दे होते हो। मजाकिया नहीं, हम चूतिया हन। ई बताओ, बहरियाने कस के, तो इधरिया कस के चलायो? उधर से साढ़ू भाई के रहन ससुरारी, तो इनके दीदी लई जाए के रहा है। हम कहन तो तैयार है, तो ले जाए, मिल आई। अब यहाँ देखे मूड़ पिरात रहा है, तो हम कहन ले जाए दवाई कराए लाई। और का? हाँ, हम मर गए रहन है। ओहो, इनका मजाक करे के आदत ना जाएगा बड़ भैया, है ना? अच्छा, हाँ। अब दवाई पानी कराए दियो, जाबो अपने घरा कि ना जाबो? नहीं, घरा तो जाए के बाद दरअसल। हाँ, तो चलो फिर, लियो। हाँ, जाओ, लियो। जाओ, निकल जाओ आराम से। नहीं, मौसम खराब होता है, बरसात का मौसम है। हाँ, चलो। डॉक्टर कहे कुछ समझावे का, हम समझावे का आई थे ना। अरे, हम समझाए दियो, हम जिंदा हन भैया, पति वही। अरे साढ़ू भाई, तू बहुत मजाकिया हो। जब डॉक्टर के यहाँ हम गवा रहन है, तो यहाँ कैसे समझाए पाई? सही बात है, दवाई कुछ गड़बड़ी होई गई तो दिक्कत होई गई। भाई, हम समझाए का आई थे, कैसे दवाई खाए के बाद। ए, तू हिलबो नहीं हस। हम बुला दी था नहीं। ए रे, इधर आओ तो, कोनो दवाई आ समझ ले आए के। बुलाओ। का भाई बुलाए है? हाँ, आओ इधर बैठो, इनका डॉक्टर कुछ समझाए हैं, तुम्हें समझौबे हैं, हम समझी का बाटे, जो चीज हम नहीं समझाए पाए थी, समझावता है। अरे साढ़ू भाई, तू तो यार हर बात फर्जी ना बोलो, बोलो ना फर्जी, समझाओ जो समझाओ को है। दरअसल डॉक्टर ही कह रहे ना कि इनके तबीयत है खराब, जैसे तो वायरल फीवर चलता है। हमहू जानता है ना, आगे बताओ। तो कही ना डॉक्टर कि थोड़ा बर्फ के पानी पीहैं और मूड़े बर्फ दे के सेकिहैं। पागल शरीर रहा डॉक्टर का, बीमार हो मनई गरम पानी बतावत है, वो ठंडा बता दिए सर। भैया डॉक्टर दूसरी मेल है। हाँ भाई, हो सकत है। तो हम ही कहत रहे ना कि जैसे घरा चली जाए, दो चार छह दिन रहे, अपन आराम हो जाए, फिर चली अइहैं। जाओ, जाओ, तैयार हो, कपड़ा वपड़ा पैक करो, जाओ। ए, रुक। बर्फ हम मांग लेबे दूसरे मोहल्ला में से, लेकिन तोहरे खिया ना भेजबे। एकलौती मेहरारू हउ हम। अब अपने घरे बताओ रिश्तेदारी में, जैसे हमारे फ्रिज वैसे इनके फ्रिज, अब दूसरे खिया मांगे जइहैं, बेइज्जती करइहैं। तू परेशान साढ़ू भाई तू। ओ भैया, हम फ्रिज के पानी लेउबे, चाहे नवा फ्रिज लेउबे, लेकिन तू परेशान ना हो। चलो, दवाई समझा दियो, जाओ। बहुत मजाकिया है साढ़ू भाई, तू उनके बात कर दे। पहले लियो, जाओ, तू तैयार हो, तो दीदी साथे तू ले चलबे। अब इतनी महंग दवाई है, जीजा कहत हैं तो चली जाई। हाँ, चली जाई, चली जाई। अरे, तुमसे महंग दवाइया नहीं ना वो। जा उधर करब, उधर जा, कच्च पच्च खाए हैं, ले जा खवाए बाटे। कहाँ चली जाए उधर? ले लो, करो, हाँ, करो हाथ में। प्यार बेशुमार है। और कह लियो। तू चूतिया खान का मुँह लगा तो गुखाना। जाते नहीं पहले क्या हो? नहीं के लोटा माज ले आओ। और करबू? लियो। ए, ये पानी पियो, पानी पियो। देखो कितना तेज तबीयत खराब है भैया। जाओ तो तैयार हो, पैक करो, चलो घरे। अब ठिका जाओ तो आई हुई यहाँ। ए, ए, यहाँ बैठो फिर से। गड़बड़ भैया, देखत हो, ई सब बहाना आटे, मामला पहले से सेट रहा, दुनो ने सदे बदे रहे। दवाई के बहाना ले गए बाजार, वहाँ चाट चाउमीन खवाइन। अब कच्च पच्च खाए लेबो तो निकरे ना हो, वही आ निकरा बा सब। साढ़ू भाई बहुत मजाकिया है हमरे। ई चाट चाउमीन थोड़ो है भैया, ये ससुरारी के बारे में थोड़ी बुंदिया मिली रही है। और साढ़ू भाई का बुंदिया पसंद बा हमरे, तो वो लेके आवर हन। और डॉक्टर कहेन बिना कुछ खाए दवाई खाए नहीं बा। आँख नहीं फूट बा हमार, बुंदिया ना, चाउमीन चाट आई सब। बुंदिया है भैया। मटरे मटर है निकरी भाई, सोच है। बुंदिया है भाई। चाटा यार। ओहो, साढ़ू भाई बुंदिया है। रुको, हम बताई, तू इधर आओ। हाँ। भैया, देखो, साफ साफ बुंदिया है। चाट यस लागत बा। हाँ, चाटे आबे करे भैया ई। हाँ। जौन खवाए हैं, वही तो नहीं करे। अच्छा, 70 रुपया हम आपके कहूँ लागो रहन, ओकर दिए के बा हमला आपका। हाँ, लाग हो तू हमार भैया। हाँ। कहे रहो दाएं जब आए रहो तो। लेकिन चेक करो का हुआ भाई, अब बूढ़ बुजुर्ग हो, आप सही बता सकत हो। अरे चाट आटे भाई, जब इतना फाइनल होएगा तो चाट आबे करे, जौन खवाए हो। नहीं भैया, ये बुंदिया है, देखो थोड़ा मिठास है एमा। मिठास है साढ़ू भाई, हाँ, बुंदिया है। हर बात ये पता नहीं कैसे सोच लेते हैं। बुंदिया ना है गड़बड़ भैया, उ चाट ऐसा लागत बा चाउमीन यस। अरे भाई, कहित बा एमा मिठास है, अगर चाट होता तो थोड़ा खटमिठा लागत कि ना लागत? उल्टी जौन हो तो थोड़ा मिठास हुआ था ओमन, चींटी लागत उल्टी कहूँ कह दियो तो वही वाला होए, तू कहता हो तो। कितना मजाक कर रहा था साढ़ू भाई, देख लियो, इनके मजाक करे आदत नहीं जाता है, और यही मारा हमारे यहाँ आवे के मन कहा था। अरे चाट आया यार। बुंदिया आया। अरे हम फाइनली कहित बाटे भैया, उ आए बुंदिया तो बुंदिया आए। बुंदिया? बुंदिया खाबे हम ना, हम ना अकेले, अकेले बुंदिया खाए ले, बाबा, बाबा, बुंदिया खाबे, बाबा, हम बुंदिया खाबे, बाबा, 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 हम बुंदिया खाबे, हम ना अकेले, अकेले बुंदिया खाए ना। तू बुंदिया खाबो तू, बुंदिया, बुंदिया, बुंदिया खाबो, तू बुंदिया बहुत खाबो तू, तू बुंदिया, बुंदिया, बहुत बुंदिया खाबो तू। साढ़ू भाई, साढ़ू भाई। बुंदिया खाबो, ले खा, ले खा बुंदिया, खा, खा बुंदिया। साढ़ू भाई, ए। बहुत, बहुत, बहुत बुंदिया खा, बुंदिया खाबो, बुंदिया खाबो, बुंदिया खाबो, बुंदिया खाबो, बुंदिया। बंद, बंद, बंद कर, बंद, बंद कर। बुंदिया खाई हैं, इतना बुंदिया खवासा है, लेके जा के बुंदिया खवा यार। उठ, खा, खा। जा इनके साथे, जा। जा। अरे यार, साढ़ू भाई, अब तू यार मजाक कर, अब इनका कहाँ ले जाबे हम? इनके पढ़ाई लिखाई खर्चा हो जाए। नहीं लेके जाओ, बस बुंदिया खाए। जाओ, जाओ, तू भाई मम्मी लगे जाओ। बुंदिया खाई है ये। बड़ा बुंदिया खा ले, मुंह बंद करे, टंगरिया टूट डालन तोहार। अच्छा साढ़ू भाई, हम चली थे ना। तू कहाँ चलता हो? चलिए, उनका लेके जाए, भाई फोन आवा रहा, तैयार हो गए। चलो। जय राम। अरे लगा दी हम। ओ, चलो, कौनो बात नहीं, साढ़ू भाई उल्टी कह रहे हैं, कौनो बात नहीं। अब अउबे, कौनो दिक्कत है, परेशानी है, फोन कइ दियो, हैं? कौनो दिक्कत परेशानी है, फोन किहू। चला अउबे हम। अच्छा, करवट भैया, चलित हम। हमार 70 रुपया बा। अरे, अब्बे और हम दे अब्बे, अब्बे नहीं कुछ। अच्छा, लियो। हाँ। 30 रुपया चखना के धइ लियो। हाँ, फिर आयो, हाँ? हाँ, ठीक। अच्छा, साढ़ू भाई, नमस्ते। दोबारा ना देखाए परे हमरे घरे, दोबारा देखाए परे टंगरी तूर देबे। हमरे ना रहे पे अइहैं, हमरे मेहरारू से मिले। अरे नात नात रिश्तेदार हुए, यस थोड़ा कहा जात भैया। अच्छा चलो चलित बाटे, राम राम। 70 रुपया तोहे केहू दे दिए, घर द्वार लिख दियो तू, उल्टी खाए लिहन 70 रुपया के ताई।